तू हमें कहा था लौंडियाबाज, लेकिन हम वही में तू जब दोनों जने हम रहन नचिया देखत, तब तू पर्चिया मा का लिखे रहे हो, नंबरवा जानो लिखे रहे हो। अब ऐसा जब बिटियन का ऐसा ऐसा ताकत रहे, ऐसा। ई मने बताओ रे, तुहें देखात ओखात कुछ ना है, तू लौंडियन चक्कर मा यार, तू हरदम यार मोबाइल पे कान खोसे हो यार। तू ई बताओ, तुहें कुछ देखात ओखात ना है, तू अतना बड़ा शरीर लिया हन, तुहें कुछ ना है देखात, तू लौंडियन चक्कर मा हरदम रहत हो यार। अच्छा, ई बताओ, तू हमें लौंडियाबाज काहे बताओ? तुम्हें कहाँ देखे हो, कौनी लौंडियाबाजी? इतना तू नचिया देखन नाहीं रहे हो। अरे और हाँ। अम्मन भैया तू रुपइवा देत रहे हो और रंडीवन के ऊ छुअत रहे हो। का कहा जात है, का ऐसा ऐसे करत रहे हो? और छता अब भैया आपन बतिया नाहीं बतावत हो। छता पे। भैया आपन बतिया तू नाहीं बतायो कि जब नंबरवा तुहीं लिखे धरे रहे हो, कहते लियो रुपइवा पकड़ा दियो, लियो पकड़ा दियो, रुपइवा तुहीं हमें दियत रहे हो। अरे कहूँ यार, हम चलो यार भैया मंदिरी पा घंटा खाए लेबे। अरे खाए नहीं, हलावे कहा जाते। अरे यार तू मन हो जौन कहा जात हो हलावे कहीं, ऐसा कुछ नाहीं है। लेकिन ई जाने रहो भैया, हमसे जब टक्कर लेबो ना, अरे तो हम ई जाने रहो कि हम तोहे काट बलियाई भाग अरे देबे। तू कुछू ना कह पइबो। हाँ? तोरे घर अगर बताए देबे कि नंबर हुआँ दियत रहे, और हमें रुपया देते कि लियो दियो, रुपया हम लपेट के नंबरवा दियो, तो तू घरा बाल दीन जाबो। अच्छा, हाँ। ई कहा चाहत हो? हाँ। अरे हम घरा के बहुत दगाबाज हाँ। तू हमें कहा था लौंडियाबाज, लेकिन हम वही में तू जब दोनों जने हम रहन नचिया देखत, तब तू पर्चिया मा का लिखे रहे हो, नंबरवा जानो लिखे रहे हो। अब ऐसा जब बिटियन का ऐसा ऐसा ताकत रहे, ऐसा पिछवा ऐसे हथवा में धरे गुचिया के बैठना जब गिरायो रहा नंबरवा, तो हम का नाहीं देखा ना? अब भैया कहा क्या रहा हमसे, तुहिन तो लिख के हमें दिहो रहा, ओकरे बदी हम कहे रहा कि लियो धई दो, वैसे तो उठाई ले हैं। हाँ। हाँ। अरे यार, यही में तू हमें ना कहा यार, नहीं तो हम यार, हमरा यहाँ मूड गरम हो जाई। अरे तहार गरम होई तो हमार ना गरम होई? का गरम हो जाई हो? का गरम हो जाई? हाँ? मने लड़ा चाहत हो? पहले ई बताओ, रे, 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 पटक लइ गयो भाई, पटक लइ गयो, पटक लइ गयो। रुको, उठाई दो तब बताई तुम्हें। रुको, उठाई दो। रुको, रुको, रुको। तू का समझे रहे हो? जान रहे कि ना जीत पाई। अरे यार, तू पटक लइ गयो। तू का समझे का? अरे यार, तू ठीक है, कौनो बात नहीं। हम दूसरे रहने यार, तू हमरे घरे ना बतायो लेकिन। लेकिन भाई, तू हमरे घरे ना बतायो। यार, तब ठीक है यार। अरे यार, गलती होइ गा यार। यार भाई, वो गलती का अब इन्हें साथे राजी। और चलो फिर कौन नाच की व्यवस्था करो। चला यार, कहूँ आओ, चला जाइए, चला जाइए। हाँ, चलो। हाँ। तो गाइज, अगर आप लोगों को वीडियो पसंद आया हो, ये कॉमेडी वीडियो हमारा पसंद आया हो, तो आप लोग हमारे वीडियो को मतलब लाइक करिए और चैनल को सब्सक्राइब करिए। हम आपको ऐसे ऐसे ही वीडियो आगे देते रहेंगे। और आप लोग हमारे चैनल को अगर सब्सक्राइब नहीं किए हो तो सब्सक्राइब कर लीजिए, क्योंकि अगर हम आपको एक भी वीडियो अगर यूट्यूब पर डालें तो आपके पास सबसे पहले पहुँचे। इसीलिए आप लोग चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें। धन्यवाद। धन्यवाद भाई, आज हमारे लोग का।